ये लठिया डाल के मुँह में ये हलोर देबे जा। चल, बाबू, चल, चल, बाबू, चल। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए है। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। अबे ससुरी के, का जनी कवन मड़हिया ढकेल देहेन। एका ससुर कहे रहे हैं कि मड़ही सड़ही रखाए रहे, लेकिन देखत ह, का जनी का करत रहत। रुका, देख के आइत बताई। जानता मुंशी? हाँ। बाबू यार हमका बहुत बिगड़त हिन। घरे इतना काम करी तबो हमका बिगड़ते रहत हिन। तो हमका ना बिगड़ते हिन का? का कीन जाए बतावा? चल का तो कमावा जाए। पैसा बिना भूखा हाँ बस। तो पैसा सब है। पैसा कमाए का हमें लगे एक उपाय है। बतावा यार। चला गांजा के धंधा हम तू करा जाए। मतलब अब दू नंबर के धंधा करबे? हाँ। अरे रुक जा बाबू, रुक जा। का भा, का भा बाबू, का भा? अरे, तोहका सारे नहीं के कहे रहे हुआँ मड़ही रखावे का? हुआँ देखा थे, हुआँ कौनो ढकेल देन राती में। बाबू, अपन मड़ही ना बा, अपन मड़ही घरे बाटे। कई जगह मड़ही हो, तोका रखावे भेजे ही, तू रखा ना सकता? दूसरे के मड़ही हम काहे रखाई बाबू, अपन तो बच्ची है। बकैती करबे तू, बकैती करबे, बाप से बकैती करबे। हम कहा तई मड़ही है, चाहे जेकर हो, चौक तो मड़ही है, उ काहे बे गिरा दीन हा के? हम ना आए बाबू के गिराइस है। तोका सर कौनो काम, कौनो काम, कौनो काम, कौनो काम धंधा ना रहत। तोका सारे कितनी तरह समझे, पछुआ पड़ा हा खेते में, हुआँ देखा थे सब चल लेत हा। मने हमका घरे बतावत हा कि तोरे घरे, कि तोरे खेते में पछुआ पड़ा है। हियाँ सारे बकैती पेले, हुआँ जाए के हैं तू, हुआँ पछुआ नहीं। जा, जाते बाबू, जाते बाबू, जाते। पछुआ नहीं, हाँ, जा, जाते बाबू। इनका गौर से देखा, बदल गई स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, बेलना पकड़े वाले हाथन में। कितना रद्दी बाप के गुण होए, काम करी तबो चापे, ना करी तबो चापे। का हो? का भा? यही नंबर 2 धंधो करे? सब तोहरी वजह से होता है अब। अरे यार, हमरे वजह से का होता है? तहार बाप खुदे सार इतना गुस्सैला आया, तो का उल्टे मान धई चापे लागी। देखत है, ऐसन करीबा ना खूब काड़ मार, ऐसन चापे लगे ना उते में। यार, बहुत चापे, लेकिन का करबे अब बताओ? तोका बतावत रहे, जाते बरधा के कहीं आखे थे। बरधा के? हाँ। चल हाँ किए। हाँ, बस चला हाँ किया ही। कुछ माल उल ले आए। मालवा त ना लीन, चला भोले ले लीन जा। आओ चला यार। लेकिन यार, एक बात बताई। हाँ। यार, दुनिया मनई यार, मनसेधू से अपने मेहरारू के लगे हैं, तो आप बाप लाने कहीं कही देवे खेते में जाके बरधा हाँका, बछिया हाँका। देखते हैं यार, बाप कैसे ना आए। अरे भौजी के मरकहवा कजरवा सबके दीवाना बनवले है बा। भौजी के मरकहवा कजरवा सबके। काका, हाँ, हाँ। बहुत भजन वजन में एकदम दीवाना होइ गया है आज। अरे का बताई बेटवा, इहिम तो सब हइये है जिंदगी। खेतवा में ना करन कौनो लौंडवन? खेतवा में भेजे तो वही। बावन बछवा हूँ चरत हाँ देखत ही। अरे हम ओका सहेजे सारे, हम कहे जा सारे देख के आओ बछवा परा, हम का और लौंडा बताए नहीं। हुआँ सवाली का रहरी के पीछे देखे गांजा पियत हाँ। नहीं। सुरती सुपारी कटतिया है। नहीं। हाँ यार, देखत ही हम, देखत आवत ही। सही में? सही में। अरे हम कहत ही हमार लवंडवे बहुत बिगड़ गया हाँ, समझ नहीं आवत हम इन्हन के काव करी। ऐसा लड़कियों का एक तो पैदा करे। अब का बताई, अब दाएं गलती हो ही गए, तब का करी बतावा? हमरो सबके लड़कियां यहाँ देखा कैसे यहाँ, बाप इस बाप ना जनावत। हम कहत ही आज हम उनका ना इतना हुए, ये चर्चा गांजा पियत हाँ, सुरती सुपारी उड़ती है। बाप सुरती मर गवा खात खात, बेटवा गांजा पियत है, का बताई? ऐसे लड़कियों यहाँ उनका कबो दबाया है ये ना, मन से बढ़ावत चला गया। अरे तो आज हम उनका बताई देबे, बाप बाप होत है, बेटवा पेटवा होत है। हमार सबका लड़कियाँ देखा कैसे रहत हैं। अरे हम देख ली, रुका रहा। चला देखी बताई हम इनका जानता है। ये मड़इयो गिर गया है, इतना छवावत है इहो सब। कि छवा दी, मौसम देखा कैसे है। अरे मड़इया जाए भाड़ में, आज हमें ये लाठी देखत है, जवन जवन लाठी मारब, जवन जवन लाठी मारब, बेड़ हो जाइए। अरे हाथ देख। बछवा, बछवा होकर हकवा। अरे बछवा जाए भाड़ में, आज पहले बेटवा देखा जाए। चला यार, तोहरे बाबू बहुत दौड़ावत रहा है। हाँ यार। यार, एको गोरू ओरू नहीं देखाता है यार, तोहरे बाबू फालतू है यार, बोलत रहा। वो गोरू थमाऊ ना देखाता है यार, हमका लागत बाबू कौनो लहवा देते। यार, थके डाला थे ना और कुछ ना यार, तोहरे बाबू यार फालतू देखाता है, एको देखाता है, कतो चरता है एको। दूर दूर को देखा, कतो देखाता है एको। देखात कतो ना, ना जाए कौनो लहवा देते ना, जब चूड़ी कस देते ताकि हमका कहाँ जाते। भाई जाए मरियो जाना, तब वो ठीक है। यार फालतू में बैठे ना देते नहीं 1 मिनट बुझी क्या। हाँ, चला बैठा जाए। हाँ, चला। आजकल के लवंडी, आज हम इनका बताइ देब ससुर कहाँ हियाँ घूमत यहाँ जौन हेमू हेमू गली गली छुछुआन। का रे? का बाबू? का बा खात गया? कुछ ना है। का बा रे? का खात गया? का खात गया? देखा। ना रे, खेते आ रहे। गुटखा खात गया है? टाफी पन्नी है। टाफी पन्नी है? कहीं सारे हमरे बेटो को बर्बाद करे यार। जान जान ना है। हम कहा थे, ये लठिया डाल के मुंह में ये हलोर देबे जा। बाबू, नहीं खाए ना, बाबू, नहीं खाए हैं। नहीं खाए बाबू। या, बैठ। क्या रे? आ गए, आ गए। बैठ। बैठ। सारे ने के गुटखा खाबे, गुटखा खाबे तो, गुटखा खाबे। हम तोका भेजे रहे, भेजे रहे गोरू हाँके ना, गोरू हाँका दिया है? बाबू, एक्को गोरू ना पड़ा रहा खेते एक्को गोरू ना पड़ा रहा, नहीं, नहीं। काहे ना पड़ा रहन? काहे ना पड़ा रहन गोरू? बाबू, सब चर के चला गना घरे। तो दौड़ के ना आ रहन पहले? बाबू आए तबे हाँके तो। अरे कहाँ हाँके देखे? कहाँ हाँके देख? देखा, का बा? हम कहा थे गोरू परा रहने, तू कहा गोरू ना परा। बकैती करबे तू? नहीं, नहीं बाबू। बकैती करबे? हैं? बकैती करबे? नहीं बाबू। बाबू, बाबूजी बोल, बाबूजी। जी बाबू। जी। पीछे जी लगा, पीछे जी लगा, पीछे जी। पीछे जी लगा। चुप ही है। बोलते काहे ना कुछ? बाबूजी। अब चल, फालतू बोलबे। जितना कहे उतना बोल, कहा कही। जितना बोल। चल। फिर चुप यहाँ। फिर चुप। फिर चुप यहाँ सारे। कहे रहे तो कहिया गोरू लखाई कहिया आया है? हैं? बाबू, एक्को गोरू ना पड़ा है। तो गोरू ना पड़ा है? मत ढंग वाली, मत। सारे नहीं क्या? तू बाप का, बाप से पकड़। उनको बताई तू।